हे मैया झूला झुलाई देब जब अउबू अंगनवा। हे मैया झूला झुलाई देब जब अउबू अंगनवा। गैया के गोबरा से अंगना लिपउबे। अरे गैया के गोबरा से अंगना लिपउबे। चंदन चौकिया कई आसन लगउबे। अरे चंदन चौकिया कई आसन लगउबे। हे मैया पलना सजाई देब जब अउबू अंगनवा। हे मैया पलना सजाई देब जब अउबू अंगनवा। ए जीजी, लिया गइया के दूधवा जौन मंगाए रही। लावा ललका बहिनी, लावा दे दिया। का रे ललकी, भैंसिया के दूधवा ना करबी? ना बा, चहिया के थोक बनाऊ। अरे जीजी, भाई भैंसिया खात गया। अबे खाए वाले तबे गारी दिया। जा ए, गोबरा बहाए बहाए दी, तब अबे लगाऊ भैंसिया। हाँ, दूध जेतना निखरे कुली लाई के हमहिन का दिहियो, ना दुधार का दे दिया। अब 9 दिन भूखी हई हम, तो अब दुधार उधार ना दई जाए। अरे जीजी, दुइनो जुनिया मिलाई के 20 लीटर दूध हुअत है, तो केतना तुहै लाग जाए दादा, दुधार का दूध ना दई जाए। तो का रे ललकी, का एक्कै दिन के भूखी है? 9 दिन का उपवास है, 9 दिन का। आ यही दूधे सूधे ले बाय, और कहाँ का खाए जात है? जब हम कह दिहन दूध ना दई जाए, तब ना दई जाए। हम बनवारी से बात कइ लिहे है। बूढ़ा कुछ कहिहे तो हमका बताए। ठीक बा जीजी, हमें का करे के बा। आई हाँ बहिनी, वैसे दूधवा कुल पैसवा बूढ़े धरती रही, तब अब चाहे बड़की जीजी पिए, चाहे दुधार ले जाए, हमें तो कौनो लाभ हानि हुए के नाई ना। अरे ए ललकी, एक काम हमार और कइ दिया तू बहिनी। का जीजी? अरे बहिनी, वनही पड़ाइन खिया से लपक के गुड़हले के फूल तोरी लउते। राम दे हम भुलाइन गए, नाई हम ले आए होइत कब्बे न। अब वही गजरा वजरा नाई गुछे है माता रानी की ताई। अब वही हम साबूदाना खीर छोड़े है चुरत बा, जाए नाई सकित। जा बड़की जीजी, अपना तो भिरानिन हउ सबेरे से यही में, हमहू के भिराए है। राम दे बहिनी भूखी यहाँ ये, और नचाए नचाए मार डावत ये है हमरे सबका। कहूँ ई लाई दिया, कहूँ ओ लाई दिया, कहूँ यही कह दिया, कहूँ वही कह दिया। भूखी काम है बहिनी, मारती है एकदम नचन नचाए डावती है। अरे बहिनी, जब भूखा पियासा रहत है, ओकर सेवा करे के चाही, वसे पुण्य मिलत है, पुण्य। फुरे हो बड़की जीजी। हाँ, और का ललकी, चाहे जैसे पूछ ले। अच्छा ठीक है बड़की जीजी, जात है हम ले आओ गुड़हलवा का फुलवा। हाँ? और का बहिनी, ऐसे पलझाए पलझाए आपन काम निखारे जाए, है नहीं तो। एक तो बहिनी अबही पहिले दिन बीता बा, आ ऐसा लागत बा कि जैसे देहि में कुछ रहिन नाई गवा। खड़ी होई त झांवर आवत है। लिया जीजी, सब ये धोए हुए के ले आयन। और यहाँ दखिनाही, एकाध ठो बढ़िया फर्च थरिया वरिया में धई के लावे के रहा। अब काहे के दुइये ठौरे लइके आए है रे दखिनाही? चुकी के कुल से बिया। अरे बाय जीजी बाय, त जा तू ना कुल धोए के ले आवा। ई दुई सियप काव जनाए हमरे। अरे मोरी बहिनी, ये हमारी जीजी दुर्गा माई के ताई भूखी है कि खाए की ताई भूखी है दादा? अरे दखिनाही, अब्बे अकिया के दूध दू फांकी तोहरे सब जनी खाबू कि ना खाबू? अबे बूढ़ा के ना दिया तो अनहु रिसियाई जइहैं। नाही जीजी, हमरे सब खाना वाना खाई लेबै अब्बे, तू खा सेब संतरा। अच्छा जात है ले आउ थरिया वहीं धई दियो। लिया जीजी, यही डगम भर के धई दिहन। ठीक बा, धई दे दखिनाही, यह दुनिया भर का तो होइन जाए। अच्छा दीदी, अब हमें जाए दिया, अब बलाए वलाए ना। हरदम हरदम बलाए लिया तू, हमार चूल्हा बुताए जात है। कब्बे से दाल भात चढ़ाए है और चुरई ना आवत बा। हाँ हाँ ठीक बा, अब जा दखिनाही जा, अब कुछ नहीं करे के बा। लिया बहिनी, अब कुल बन चोनी के फिट होई गवा। चली बहिनी, अब तिनची नहाए धोए के फरियस होई जाई। आ माता रानी के पूजा पाठ कैली, आरती वारती कैली, तब वही लागे फरहरी वरहरी करी। का रे मटकी, मटका हमसे कहिउ कि अम्मा तू चला धनवा काटा, अब्बे हम आवत हई। आ एतनी देर होई गई, अबहिले तू देखाई नाई परी। आही रे मोरी मैया, हम तो भुलाइन गई रहे। देखत यहाँ बहिनी, ये मोटका हमसे कही कि अम्मा तू चला तहले धनवा काटा, आ हम चूल्हा पे धई दी अलुइया चुरे। अलुइया धीरे धीरे यही चुरी रहे, आ हम काटी वाट के आउब धनवा, तब वही लागे फरहरी वरहरी बनाउब। आ ये मोटका अबही नहाई न धोई, पूजा न पाठ, बैठी यहाँ फरहरी बनावे। कहन चल धनवा कटाए आउ दे पहटा, तब आए के वही लागे पूजा पाठ किहिस। आ ये मोटका हमसे कहिन कि हाँ अम्मा चलत हई धनवा कटावे, तू चला अगवा अगवा, अब हम पछवा आवत हई अलुइया धई के। गया है। तब के हम कहन कि लावा यही लागे फरहरिया बनाई ली, तब वही लागे जाई धनवा काटे। हम सोचेन अम्मा अब्बे धनवा काट के आउब तो थकी रहब, फरहरी वरहरी कुछ बनावे का मनई न कहे। वही के मारे हम कहन लावा पहिले बनाई ली, तब्बे जाई खेतवा। गुस्सा ना अम्मा, फरहरी वरहरी हमार बन गए। चला अब कटाई आई दुई पहटा, तब आई के नहाई धोई पूजा पाठ करी। बतावा बहिनी, 4 बजे हम उठाइन इनके सब जनी का, और 4 बजे से भतार काटो फरहरी बनावती हैं। ई नाई कि भिनौखे चले जूड़े जूड़े काटि आवे, तब वही लागे आई के फरहरी सरहरी बनावे। हमें का करे के बा मटका? चला, चला काटा वही घाम में धान। अरे होए बहिनी, घाम होए चाहे शीत, जात है अब दुई पहटा काटब, हाली हाली तब के भाग आओ। चलत यहाँ मटका कि नाय, कि अबही नाय जवैया है? अरे अम्मा रहि जा, ई कुली आइटम ढाँक तोप दी। सीधे निखरा मटका हँसिया लइके। अब्बे हम दखिनाही गोहराए दिया था, उ आए के ढाँक तोप दे। अच्छा ठीक है भाई अम्मा, फिर गोहराए दिया, दखिनाही ढाँक दिया, हम चलत हई हँसिया लइके। गजब बूढ़ी बा बहिनी, एकदम पैना कइ दिया था, पैना। ए दखिनाही! का बा अम्मा? आइ के हे अरहरी फरहरी कुल ढाँक दे, मटकी बनाई के जवन धरे बा। ठीक बा अम्मा, अब ढाँक दिया थाई। जाए बहिनी, पछवे पछवे जाब, ना पता लागे केहू घर में घुसर के बतलाए ना लागे मटकी। हाँ? लाली लाली डोलिया, लाली लाली डोलिया से उतारी सीताला मैया, हो कि केकरे घरवा ना, हो कि केकरे घरवा ना। मैया मोरी लेइहैं बसेरवा हो, कि केकरे घरवा ना। मैया मोरी लेइहैं बसेरवा हो, कि केकरे घरवा ना। दुनो हाथे जोड़ी के बोलेली मालिनिया, हो कि हमरे घरवा ना, हो कि हमरे घरवा ना। मैया मोरी लाइला बसेरवा हो कि हमरे घरवा ना। माई मोरी लाइला बसेरवा हो कि हमरे घरवा ना। अरे मोरी माई हो, अरे मोरे बप्पा हो, अरे दादा रे। हियाँ हमरे रांघन आवत बा, अब बूढ़ा के भजन सूझी बा। देखत यहाँ बहिनी, ये सब बूढ़ा केहू के होइहैं? बतावा, 9 दिन का उपवास है, तब बूढ़ा मानी ना, लाई है हमसे धान कटावे। यह कलकत्ता वाली काली माई, काहे ना बुढ़िया के सद्बुद्धि दियती? यही घाम में धान कटाए कटाए हमका मार डावत बिया बुढ़िया। हे भगवती माई, तू देखा, देखा ये बूढ़ा काव करती है हमरे साथे। अरे मोरी मैया हो, घाम के मारे एकदम रहाई सी नाई ना। अरे पियसिया के मारा मर जाब, अरे बूढ़ा मर जाब हो। देखत यहाँ बहिनी, ये कई मोटकी के कला। अबहीं एक्का पहटा काटी सी नाय, एक्का पहटा धान नाय काटे बा बहिनी, एकरे मुरछा आइ गए। जैसे नोखे में नहीं दुनिया भरे में एक जनी है जवन नवरातन भूखी है। हो देखा पुदनवा का माई दिन भर टहल करती रहत है, उहो 9 दिन का नवरातन भूखी बा। गजधरा का मेहररुआ 9 दिन का भूखी बा बहिनी। तवन देखत हई गोरू, बछरू, कोयर, पाती, खाना, पीना, लड़िका, बच्चा, कुल अकेले सम्हारत बिया। आ एनका मटका का न खाना पीना करे के, न गोरू बछरू करे के, तब्बे मरी जाती हैं। एक पहटा धान ना इनसे कटत बा। अरे अम्मा, अब हमका जाए दिया, जाए दिया हमका घरे, ना मर जाबे यही खेतवई में। जाए दिया, जाए नहाए धोए के पानी वानी पी। अरे मोरी मैया रे, अरे बूढ़ा कटैया झुराई गई बा। अरे दादा हो, हाय राम हो, आह, आह, अरे बूढ़ा मरेन, मरेन बूढ़ा मरेन। अरे मटका हमें तू खाए लेबू खाए। जा मटकी जा, जा नहाए धोए के पानी वानी पियो। ना मर जाबू भतार काटा, तो उहो अपजस लागे हमरे ऊपर। फुरे कहती हा बूढ़ा फुरे जाई। अरे भतार काटा और कौनी मेरी कही। जा नहाए धोए के पानी वानी पियो, अब फराहरी वराहरी कई ले, अब संझा का आए तब कटवाए। लिया बहिनी, तिनचे भर नाटक कई दिहन छुट्टी पायन। हैं? एक तो भूखी पियासी है, ऊपर से चली धान पिसान काटी। चली बहिनी, बढ़िया बढ़िया आइटम बनाइ के धरी है। चली नहाई धोई, पूजा पाठ करी, तब के चली खाई। काटा यही बूढ़ा धान और पिसान। बिटियन का बैठाए है घर मा, मन के सब जनी से नाय कटवावती। और हम भूखी पियासी है, त बूढ़ा हमहिन से धान कटवाई है। जात है बूढ़ा, जात है खाए वाए के सोई जाब, संझा न फंझा का आउब काटे। हाँ? एक मनई हमरे घर के काबिल नाय है, न बेटवा काबिल है, न बिटिया काबिल है, न पतोह काबिल है। बुढ़ौती में चली हम धान काटी। अरे फूंका परे जाए बहिनी, हाली हाली रहिए ना आवत। जैसे लागत बा का जानी केतना दूर होई गा बा घरा। जाई पहिले बहिनी झर से नहाई के पूजा कई के तब वही लागे जाई फरहरी वरहरी करी। अरे बसंतिया, आज तो मजा आइ गए। हाँ चंपा दीदी, एकदम जान लिया अपने सबका लाटरी लाग गए। बड़की भौजी बना बना के चली गई, अब अपने सब बैठ बैठ गांठ लिया थई। अरे केतनी मीठ खिरिया बनाई है साबूदाना वाली, मूंगफलिया के दाना बहुत सन्हात बा। अरे बसंती दीदी, अलुइया कचलुइया नाई खाई, बहुत मस्त बनी बा। खायन, खायन रे गुठुली, खायन। अच्छा हाली हाली खाइ लिया सब जनी, ना बड़की भौजी अब्बे अउतिन होइहैं। अच्छा हे कल्लू भैया, अपने बड़की अम्मा से बताया ना। हाँ, नहीं तो तुमका दोबारा दिया ना जाए कुछ। ठीक बा बुआ, हम ना बताउब। मुला सेबिया ना दियो हमका बुआ। ई कोई लहटवा तई और। रह जा कलुआ, हम दिया थई, सेब दिया थई। ले, बस खुश? हाँ बुआ, हाँ, खुश। ये बसंती, हाली हाली खाए के छुट्टी कर, ना भौजी अउतिन होइहैं। हाँ, उनकी आवे के पहिले खाए पी के सफा चट, और खाए खाए भागी चला बगिया में। लिया बहिनी, नहाए धोए के पूजा पाठ कई के चली आयन। अब चली बैठ के कुल आइटम खाई। अरे मोरी मैया हो, ये ने क्या सब जनी का दिया खा? अरे का भा जीजी, का भा? दिया का था रे ललकी दखिनाही, ये सब जनी हमार कुल फरहरिया खाई ली। तीनों जनी हुर लिहू जेतना बनाए रहन, अब हम का खाई? ए बड़की भौजी, तू तो भूखी हयू ना, त जा चीनी फाँक के पानी पी लिया एक लोटा। जब तू भूखी हयू तो का खाबू? हाँ?